लियो, ई ताको, ई देखो सब जनी। यनके देखो, जौन बाटे हमरे जौन है दिल के रानी फुलगेना। मने देखो, यनके खातिर जौन हम बजारे से साड़ी खरीद के ले आहन और यहाँ खटिया पहियन वलरी ही, निद्रा मारत ही, इतना नींद में ये बिजी ही। हे चमेली, हे चमेली, उठो, देखो तुहें खत्ती काव लाए बाटी, कहूँ सूते से काम चलत है? सूते से नाई पेट भरत है, उठो, देखो काव लाए हन तुहें खत्ती। कम से कम देखे के चाही कि के आवत है, के जात है, के काव लइके आवत है, केउ काव दियत है कि तू खाली ऐसे सुतले रहबू हरदम। कम से कम उठो, देखो। अरे तैका उठो हो फुलगेना, उठो। अरे हमरे पति देव जी, तू कब आयो? हम तो जानी न पाएन, सूती रहन। और जब तू आयो तो हमें जगायो काहे नहीं? अरे जान कहाँ पैबो केहू के बोलावे से, तुहें सुनात है तनिको? तोहार तो नकिए घर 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 बोला करत है। मालूम परत है कि कौनो इंजन चलत है, तो कहाँ तू कहू समझ पैबो कि के बोलावत है? मने देखत हियो, यतना गर्मी है और ऊपर से यतना घाम है, और यही घामे में हम जाए के बाजार से तुहें खत्ती बनारसी साड़ी लेके आई थन। और तू यका सड़िया जब पहिन लेबो तो ई जान लियो कि यमहा और चार चाँद लाग जाई, और ई सड़िया के और कीमत बढ़ जाई, और तू कहा थियो कि जौन है बोलायो नहीं। काव कहो, ई सड़िया हमरे खातिर लाया हो? वाह लियो, कई दिहो वही छोटी बात, मने तुहें खत्ती ना लइके आइब तो केहू दूसरे खत्ती लइके आइबे? तुहू हऊ एकदम वैसे। अच्छा, जब हमरे खत्ती लाए हो सड़िया तो लाओ लई जाई एका घर में धई देई। और नैहरवा जाही क है, छोटके बाबू के बिहवा है तो वनही के सदिया में ई सड़िया पहिनब। अच्छा हे, एक बात बताई देते, ई सड़िया कितने क होए? हमें तो बहुत महंगा लागत है। अरे यार, तुहू एकदम उहे वाली बात करत हो, तुहें महंगा और सस्ता से का मतलब है? तू खाली पहिने से मतलब रखा करो, आम खाओ और आम के गुठली ना गिनो। अरे नाई, वह नाते नाई पूछी थन, जैसे हम नैहरवा में जाबे और केउ पूछी कि सड़िया कितने क होए तो हम का बताइब? तो हम यही नाते पूछी थन कि सड़िया कितने क होए। अच्छा, अच्छा, तो अब हम जान पाएन। तो ई जान लियो कि ई सड़िया बहुत महंग नाई है। ई जान लियो कि खाली 25,000 का है, और 25,000 का, तोहरे खातिर तो हम 25 लाख फेंक सकी थन, कौनो बात ना है, पैसा बहुत है। हे बाबू, हे पुकारू, हे भैया पुकारू, 25 लाख रुपया उनके खातिर तू फेंक सकत हो भैया। हम्मे जौन है 250 का एक ठो कुर्तवे देवाई दो भैया। देखो, यह 6 महीना से फटहा बंडी पहिने हन बाबू, एक ठो कुर्तवे देवाई दो। नास भय नहीं के, मने हम्मे तू ई बताओ बप्पा कि तू जितने बुढ़ात हो उतने पगलात चला जात हो, तोहार दिमकवा घास वास चरेगा है का? सठिया उठियाई गा हो तू एकदम से तिर का? मने बताओ, अभी यक्को साल नाई बीता है जौन तुहें कुर्ता खरीद के दिए रहनु, का किहो? मने पूरे पार जौन है 300 रुपया दई के उ कुर्ता सिलाए रहन, मने का किहो, का बेच के खाई लिहो कहूँ, का किहो? जब देखो तब मुंह उठाए के चला आवत है कि बाबू ई लाई दियो, बाबू ओ लाई दियो। मने बाबू पेड़ लगाए हैं रुपया का, कमाई थन अपने बीवी बच्चन लड़कन खत्ती कि तुहें खत्ती? खाली हम तोहरे खाली सुख सुविधा देखब, अपने बीवी बच्चन का नाई देखबे? तुहसे ई नाई होत है कि सकून से दुई रोटी खाई, आराम से टहरी घूमी और दूसरे का खाई दी, लेकिन जब होत है तब मुंह उठाई के चला आवत हो तू कि बाबू हो कबो चप्पल लाई दो, अंगोछा लाई दो, कुर्ता लाई दो। हम तो पीड़ित होई गए हन तुहसे यार एकदम। अरे तब और मुड़े बैठाए रहो, बप्पा बप्पा चौबीसों घंटा लगाए रहत हो, वही कहीं नतीजा हुए और मुड़ो बैठाए रहो। जब देखो तब बप्पा बप्पा चिल्लात हो, पता नहीं कौन बप्पा इनके हीरा मोती इन्हें दे डारे हैं। अरे ई बुढ़वा अपने जवानी में तो कुछ किहिस नहीं, रह गए जीवन भर भिखमंगे। और चार पैसा तू कमात हो तो ई बुढ़वा का आँख फूटत है, ई सोचत है कि कौने हिसाब से इनके रुपयवा खर्चा कराई, ई नहीं चाहत है कि रुपयवा बचे दी इनके। और रुपयवा वह कमात है तो अपने मेहरारू लड़के खत्ती कमात है कि तुहें खत्ती कमात है? जब देखो तब बुढ़वा ही मुंह उठाए चला आवत है। हे भैया, हे बाबू पुकारू, तुहें ना लावे को कुर्तवा हमार ना लाओ। हम तुहें नाई कुछ कहबे, तू बोलत हो भैया कुल ठीक है, लेकिन अपने दुल्हनिया के समझाए दो, उ ना बोले, हमसे नाई बर्दाश्त होत है भैया। कम से कम डांट देवा करो भैया कि ना बोले, नाई सही जाती बुढ़ौती में ई कुल केहू बातचीत हमें नाई पसंद, हमें नाई बर्दाश्त होत है बाबू। हे भैया, हे परमात्मा, कहाँ बैठा हो, प्राण हर लियो हमार, हमें मार डारो, हमें ई कुल दिन देखे दूर हो जाई। हे प्रभु, हमें मार डारो, प्राण हर लियो प्रभु, हमार जीवन लीला यह धरती पैसी खत्म कर दो, प्राण हर लियो प्रभु। अब ई कुल दिन नाई देख मिलत है, बर्दाश्त से बाहर है, हे प्रभु, खत्म कर दो हमें। मने बताओ, हे प्रभु, जौने लड़के बच्चन खत्तिन यतना जीवन भर गांड रगड़ रगड़ हम पैसा कमाएन, और आज लड़के हमार जवान होई के हमें ई दिन देखावत हैं, कब्बो नाई सोचे रहन प्रभु, ऐसन ना करो अनर्थ, हमें खत्म कर दो। हम कब्बो सोचे नाई रहन कि फटहा जौन है बंडी पहिन के हमें दिन काटे के परी, एक ठो हमें केउ लड़के हमार कुर्ता नाई खरीद के दे सकत हैं, कब्बो नाई सोचे रहन। ऐसन है बप्पा, सुनो, जब तुहें नाई बर्दाश्त है और तू चाहत हो कि हमार जीवन लीला खत्म हो जाए, तो तू आपन बोरिया बिस्तर बांध के और कहूँ पहाड़ वहाड़ पर चला जाओ और वहीं सधुआए जाओ, जंगले में रहो, प्रभु के भजन करो और चिंतन करो वहीं। यह ना छोड़ दो यहाँ के पीछा। जब तुहें अपने बेटवा और पतोहे के बात नाई सुनी जात है, तब तू यहाँ से निकल ल्यो और जाओ सन्यासी बनि जाओ और सधुआई जाओ और आपन घर छोड़ द्यो, निकरि जाओ। ना तू घर मा रहबो और ना कौनो बात केहू के सुनबो, समझ ल्यो। मने भइया, अइसन ना कहो, जीवन भर हम तोहरे ही लोग खतिन कमानेन, गांड रगड़ रगड़ के पैसा इकट्ठा कइके यहार वहार से तोहार बियाह कराएन बच्चा, और आज कहत हो आखिरी समय पर कि घर छोड़ के चला जाओ, ना अइसन कहो बाबू। दिमाग उमाग तोहार ठिकाने है भइया कि पाई गयो मेहरारू, पगलाइ गयो, बप्पा भुलाइ गयो, पाल पोस के तुहें इतना बड़ा किहन बाबू। अइसन है बप्पा कि तू बोलत बहुत ज्यादा हो और तू अबहिन नाई चुप होइ गयो तो अब्बे तुहें ही धइ के और कचर दियब। कुल अब्बे भुलाइ जाबो कि कहाँ रहन, काव किहन, काव नाई किहन। बड़का कमासुत भय हो, तुहें खत्ती पैसा बटोरेन, बड़का पैसा वाला हो, जानित हन केतना पैसा है तोहरे। हे, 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 पुकारू, हे, हे, ते यहरिया ताको तो, यहरिया ताको तो तनी सा तू। हमार एक बात कान खोल के सुन लियो पुकारू, जबान पा एकदम अपने एकदम लगाम दइ द्यो, न हमसे बुरा केहू होई नाई। और तनी जबनिया कंट्रोल कइके बोला करो अपने बप्पा से। अब जान लियो बहुत एकदम कंट्रोल के बाहर होइ गए, तू इतना बोल दिया हो। यह देखत रहन, ये अपने माई दादा के इतना सेवा किहिन, इतना सेवा किहिन, और तू नास यन के कोखी कलंक काइन कहाँ से पैदा होइ गयो। बुढ़ौती महियन उन्हें कुल कुल करम कियो नास भय नहीं के, बुढ़ौती मा उन्हें सकून से खाए नाई दियत हो। और जबकि अभी भी तू वनही कमाई खात हो, उनके बीमा वाला सारा पैसा आवत है, वका खात हो, उनके पेंशन आवत है, वो खात हो, और ऊपर से ती वनही का तू आँख दिखावत हो। एक बात बताई देई छन तुहें पुकारू, समझ जाओ, आज के बाद वनके ऊपर अगर अंगुरी उठायो और वनसे ऊंची आवाज मा बात किहो तो ये जान लियो कि हमसे बुरा केहू होई नाई। तोहरेन का हम खाल खिंचवाए डारब अगर ऊंची आवाज मा वनसे बात कइ लिहो। हाँ, मने देखो इनके जबरदस्ती अपना बोले, चलो कौनो बात नहीं। और ई काइन कहाँ से आए ही कंटाइन गतिन कड़कड़ात ही, ई बिल्कुल नाई बर्दाश्त के बात है। पता नहीं कहाँ से आए गई, पता नहीं का इनके दादा माई सिखाए के नहीं भेजिन ना कि जाओ अपने ससुर से ऐसे कड़कड़ायो। अब उहै है कि पड़ोसी के नाते बहुत बर्दाश्त करित हन, नहीं तो तोहरे लोग का लइके मुगदर और इतना मार मारित, इतना मार मारित कि तोहरे सब कुल भुलाइ जाते हो आपन। मने बेचारू ये भइया बुढ़ाइ गए हैं और तोहरे सब उन्हें अकेल समझ लियो कहो। वहाँ अकेल ना है, वह हमरे साथे खड़ा हन। और आज के बाद ऐसन कौनो देख लिहन कुछ करत तो हमरेन से बुरा केहू होई नाई, चुप नाई रहब, हमरे मार के तोहार चमड़ा निकलवाई देबे हम। बताई देइत है पुकारू, दोबारा ऐसन कुछ कहत सुन लिहन तो यका जान लो, बिना मारे तुहका हम छोड़ब ना, यका जान लो। मने देखो, आजकल के लौंडन का हाल देख लो, माई दादा पाल पोस के कौनो हिसाब से बड़ा कइरिन ही, और आज जौन है ये नहीं आँख देखावत हैं अपने बाप का। बियाह गवन कइ दीन ही तो ये अपने दादे माई का भुलाई जात हैं। बाप 1 रुपया का अगर सामान मांग लिए तो इनके सबके छाती फाटत है, और मेहरारू कहूँ 1 करोड़ के मांग लिए तो वका खत्ती हाजिर है। आजकल का नया जनरेशन तो बहुते बेकार होइ गया है।